हाँ तो भइया, बातचीत अब कुछ शुरू कीन जात तो नीक रहा। लड़िकवा के बाप आपै हो? आय? हाँ, हाँ, हाँ काका, हमहीं होई, लड़िकवा हमरे होए। हाँ, पूछे को है तो पूछ पछोर ल्यो, काहे कुछ रहि जाए कमी बेसी। हाँ, लड़का आपका क्या करता है? कितने बच्चे हैं आपके भाई साहब? अब भइया, लड़िके तो कुल मिलाए के हमरे 13 लड़िके हैं, जेमहन मइ से एक बिटिया है और 11 लड़िके मौके पर मौजूद हैं। और एक ठो मने निपट गा रहा, उ 14-15 साल के होई के तके निपट गा रहा उ। तो कुल मिलाए के 11 लड़िके और ये सहित एक ठोरे बिटिया है, मौके पे मौजूद है। अरे बप्पा, ये तो उमरिया भर लड़के पैदा किहिन ही, और उन्हें कुछ किहिन ही जौन तू इनसे पूछबो? तो तिवारी जी, ई बताओ कि खेत बारी कतना है तोहरे पास? खेते बारी क तो कौनो तुहें चिंता करे के काम नाई है, और कुछ पूछबे ना करो। हियाँ से पीछे ताक लियो, और जहाँ तक तुहें बिलगाए, हुआँ तक सब हमरे खेत है पूरा। तो ई जहाँ उत्तर गाँव लागत है, उत्तर गाँव ठाड़ होइ जाओ, और हुआँ से पूरा हुआँ सीता दोहार तक चले जाओ और देख लियो, टड़वा महंत और सीता दोहार और मझौआ, पूरा इलाका सब पूरा खेत हमरे है वहाँ। कुल ही अपने होए, जहाँ तक तुहें बिलगाए, कुल पूरा अपने होए, एमहा कुछ पूछे वाला हइये नहीं। बड़ा जमीन है आपके पास, और जतने जमीन है उतने लड़कियों हैं। अब जमीनिया सैगर है तो यही मारे तो इतना लड़का पैदा किहन है कि ना कुछ कइ पइहैं सारे, तो कम से कम अपन जमीनिया है तो उका तो जोता करिहैं खेत ओत। तू कुछ समझत हइये नाई हो। जमीनिया के हिसाब से लड़का पैदा किहन है कि एक एक लड़कन पर कम से कम 35 बीघा जमीन पड़े, समझ्यो? और अगर कौनो कुछु ना अगर कइ पावे तो खेत जोते आराम से बैठ के। और भाई साहब, आपके बच्चे पढ़े लिखे कितना है? मतलब, आपके बच्चों का पढ़ाई लिखाई का क्या स्तर है? जब तू सभे पढ़ाई लिखाई की बात कर लेत हो, तब कसम से बताइत है कि हमार देहिया जर के एकदम से राखी होइ जात है। पढ़ लिख के का करे क है यार? बे, वह केहो बैधईपन वाला बतकही। पढ़े लिखे आज जमाने में कुछ नाहीं होत है। एक से एक पढ़ा लिखा हमरे गाँव में यहाँ तेल बेचत है, समझो। हमार लड़के पढ़े लिखे में यहाँ ज्यादा आगर नाहीं है, समझो। कुल एतना रुपया कमात हैं, एतना रुपया कि अब हम तुहसे का बताई। दिल्ली जात हैं और तुहसे बताइत हैं कि वहरिया से लौटत हैं तो बोरा में यहाँ भर के लेके आवत हैं रुपया। तीन चार बोरा तो उनके गजोधर पाड़े के रे भुसैलवा में यहाँ परा होई, वका गिनबे नाहीं किहन कब्भो हम। अब अबहीं हम अपने पुरखन के धरोहर धरे हन, 12 ठो असरफी, समझो, आधा आधा किलो केर। तो रुपया कौनो कमी नाई है हमरे पास, समझो। यही से पढ़ाई लिखाई पर हम कौनो जोर वोर नाई दे पायन है। वैसे ही जान लो कि जौने लड़का को तू देखे आयो है, वो 12वाँ में यहाँ पास है। हाँ, ई बात तो सही कहत हैं पंडित जी। रुपया पैसा वैसा के इनके पास तो कौनो कमी वमी है ना है। जैसे कोई आ जात है गाँव वाँव के मांगे वांगे, तो गिनत उनत ना है, ऐसे थरिया में भर के दे देत हैं और कहत हैं कि जाओ जौन करे खो जौन करो, और जब तोहार मन कही तब दे जाओ। अब पंडित जी, उ जौन घुसेरा वाला पैसा है, वहका उठवाई लो, बहुत मूस काटत रहे। देखे रहन परहुइयाँ, बहुत मूस काटिन ही, बहुत ढेर दिन होइगा। तब तो बड़ा धन है भाई साहब आपके पास। बच्चे को बुला दीजिए तनी, हम सभे देख ओख लेई, थोड़ा बात बतकही होइ जाए तो से हमार सबके तो अच्छा रहा। लड़िका इनका एकदम हीरा है, हीरा। कहूँ दाग हइये ना, हीरा है। इतना बढ़िया आदमी है ऊ कि अब तुसे हम का बताए दी। जौन तोहार मन होए ऊ उससे पूछ ल्यो, एकदम खड़ाका जवाब देत है, एक्को सेकंड नाहीं लगावत है। और भैंस वैस इतना तेज दुहत है कि मिनटों में 5 लीटर दूध निकाल देत है, खट्ट दे। अब तुसे हम का बताई दी। और बहुत गुण है ओकरे अंदर, बहुत। अब तुसे हम का बताई दी, कुछ कहे भर के नाय है। जान लो धारम धार है कुल चीज में। उ तो कुल ठीक है, लेकिन एक चक्कर लड़कवा के बुलाए देते तो तनी देख लीन जात तो ज्यादा बढ़िया रहत। ओ भैया, अब यस है कि बगिया बिरवा भी अपने पास बहुत है। जेमहन में से एक ठोरे नेबुआ के बिरवा है, और एक बगिया और है, और कुंदरू के बगिया है, और वही मइहाँ एक ठोरे कटहरे के बगिया है। बगियो बहुत है, तुसे अब हम का बताई। सब यहर वहर के मनई आवत हैं, सब तूर लइ जात हैं, बड़ा नुकसान करत हैं, अब तुसे हम का बताई। और यही मारे रखवाली करे के मारे उ हुएँ रहत है पूरा दिन। तब वह कुल रखावे के चक्कर मा पूरा पूरा दिन पूत हमार घरे नाई आवत हैं। अब तुसे हम का बताई, बहुत सुतार यो बहुत सोझ लड़का है। अब का कही भइया हम तुसे, ओका जौन कहि देउ तौने में भिड़ा रहत है, बहुत मेहनती आदमी है। तो होइ सकत है कि तनी एक देर होइ जाए, मगर यू अब्बे आइ जाए, तू परेशान न हो। तो भाई साहब, आपके मांग जांच का है? कुछ बिहावा करे कत्ती लड़कवा के संती कुछ लेबो करबो? आपन जौन मांग जांच हो, जौन बता दो भइया। का कही, कुछ कहत बनत नाई है। हियाँ एक जने आए रहे जज साहेब बियाह करे करती, तो वो एक ठो बुलेट देत रहे, सीकर, घड़ी, अंगूठी, बाजा, ई सब देत रहे। एक ठो भैंस देक कहिन नहा, ई सब पूरा देक कहत रहे, लेकिन बियाहवा हम किहन नाई। अब वह जुग जमाना के हिसाब से अपन देख सुन लेव, आगे पीछे, ऊपर नीचे, दाएं बाएं कइ लेव अपन, जौन ये हिसाब से ये शायद मौके पर यहाँ चलत होए, ये महंगाई में यहाँ उचित होए, तौन भइया दइ ले देव, और का, हमें का करे के है। अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ कौन? भइया धुरकुल्ली, आइ गयो? आओ, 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 भइया, आओ। आओ, या भाई लोग बैठा हैं, तुहका देखे आए हैं, ये सभे तुहका देखे करती बैठा हैं, आओ। पप्पा, ई तो वही लड़कवा होय जौन वही दिना पेड़वा के ऊपरा बैठ के लेटरिन करत रहा। हाँ, वही तो होय। चश्मा अगर उतार दो तो एकदम वही लड़कवा होय। हाँ, तो ओम्हा कौन बुराई है? पेड़े के ऊपर बैठ के बढ़िया चढ़ के प्रेम से लेटरिन करे, हमें बहुत मजा आवत है, समझो? हाँ भइया, समझन, समझन, बहुत अच्छी तरीके से समझ गयन, दोनों जने समझ गयन। ठीक है, और का।